1 साल बाद यार, पहली बार चंदा मांगे रहे, पूरे दहिया वहीं पिरात गया। रुका, बैगिया वैगिया ले है? हाँ, ले है। अब के साल 20,000 मांग के चले का चंदा? 20,000 का होए, 30,000 मांगा। बैग वैग ले रहा, मैं बताओ तो पहले चली थे तिवारी क्या? नहीं, पहले गुप्ता खेच। तिवारी खेच चला। गुप्ता के बेटौना मालदार है, वो फ्लाइट चलावत है। चला, पहले तिवारी खेच चली, फिर गुप्ता खेच चला। हाँ, वही तो। लेकिन बताया ना। ठीक है, चला ना बता। चलो। यार, गाना वाना सुनाओ अंगद। दुर्गा पूजा के चंदा दे दा ए भौजी 251। इतना बता दे। पड़ा गया, पड़ा गया। भैया, भैया, खुश रहा, भैया। चंदा काटे आवा है। हाँ भैया। तो कितना काट दी फिर भैया? का भैया, बस यहाँ 2000 रुपये से काटा। का भैया, 2000? 2000 नहीं देबा, 10,000 देबा रहा। उनसे नहीं तो इनके भवे है। अब कुछ काटे वाटे ना, सीधा में 20,000 निकाल के देता है। का फुसफुसात हो दोनों जने, कितना देहे मेरे बड़के भैया? अरे तू दइन न पउबा। अरे बतउबा तो। अरे दइन न पउबा, का बताए? अरे एकदम बतउबा तो यार। अरे दइन न पउबा, कहाँ बता? बताओ, अगर ओके दुई गुना ज्यादा ना देहिन ना, तो राहुल तिवारी नाम ना है हमरो। बता देंगे का हो? चला। ये दिखा देते हैं। हाँ, दिखाओ। देखो, 5,051 रुपया। हाँ। भैया, का कहा था, लाओ फिर, दुगुना दिया। हाँ। अरे यार, ये हमार भैया 5,000 दे दे है। अच्छा, रुका यार। लेकिन यार, सही बताओ तो, झूठ तो ना बोलता? ना, लिखा है भाई, देखत ना है ना। चला, ठीक है। अरे, गिनत का है सब? अरे यार। अरे, माता जी के दुआ लाग गई। लाओ, रखी थे बैग में। सारे हमारे 10,000 रुपया दुर्गा पूजा के नाम पे सारे धांधली कैले हैं। हाँ भैया, एक ठी पहले शायरी सुन लिया तो। अरे सुना, सुना, फोनवा न काटा यार, शायरिया सुन लिया यार। अरे और चाचा, पलगी। भैया खुश रहा, और हो पंडित। आओ चाचा, चंदा काट दी। भैया, चंदवा तो कटवाइन दिया, ओके पहले शायरिया एक ठी सुन लिया। अरे सुनो, कितने पहले काट दी बताओ। पहले, अरे शायरिया सुनबा तो। चलो सुना दे। भैया शायरिया सुन लिया। दूर से देखा तो सुंदरी जा रही थी। वाह, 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 वाह। दूर से देखा तो सुंदरी जा रही थी। वाह, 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 वाह। और पास जाके देखा कुतिया पूँछ हिला रही थी। वाह, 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 वाह। तो बताओ कितने काट दी चाचा? भैया, 5,000 लिख दिया भैया। 5,000। राम गुप्ता, कितना? 5,000? 5,000 लिख दे भैया। देखिया, हम बताओ रहे ना, 5,000। चलो चाचा, पैसा। भैया, ये 5,000 काटा, 10,000 लिखा, एक शायरी और सुना। अरे चाचा, दुई ठी सुनाओ तू। क्या, यक्के दाम 10,000 सीधा। हाँ, हाँ, चला, चला, बताओ चला। रहन पहले चला। चला। 10,000, 10,000। अरे, हम जानते हैं, चला बस। बताओ रहन पहले चला। हाँ, हाँ, चलो। 10,000, अरे, कितना? उनका शायरी सुना, 10,000, हाँ। अपनों ने दिया धोखा। वाह, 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 वाह। अरे, अपनों ने दिया धोखा। सुनबा तो, अपने ने दिया धोखा, तो गैरों से शिकायत क्या? अच्छा। वाह, वाह, वाह। जब दोस्त ने खंजर मारा, तो दुश्मन की जरूरत क्या? वाह, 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 महान कवि बन गया चाचा तू तो। लो, पकड़ो फिर पैसा दे चाचा। अरे बेटवा, ऐसे करा ना, ई 10,000 काटा, 25,000 लिखा। आज ना चाचा, ज्यादा हो जाए। अरे बेटवा, लिख लिया कि शायरी और सुना दी तो। ज्यादा हो जाए। अरे लिख लिया बेटवा, शायरी और सुना। देखा था? हाँ, हाँ, देखा। बताओ ना, पहले चला। हाँ, हाँ, चलो, ठीक। 25,000। लो, छह चार फिर सुना दो। सुनाओ। जब 25,000 ज्यादा सुन लो। हाँ। सुना बेटवा, मछली जल की रानी है, अरे यार। जीवन उसका पानी है। हाँ, हाँ, हाँ। और हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। लो, चाचा, क्या सुन लें, चाचा, लो अब। अरे बेटवा, रुक जा, कि और सुन ले। अरे, अरे, चाचा, ना, ज्यादा ना सुन। अरे बेटवा, एक और सुन ले, पैसवा तो देते। अरे, पूरा गौरव जाएगा, चाचा। क्या और करो सुना रहा? अच्छा, रुका बेटवा, देते, लेकिन एक ठे सुन लेते हैं बेटवा। अरे, सुना, अरे, धान सुना रहा था, अच्छा, धान रुका बेटवा, देते हैं। लेकिन बेटवा, एक ठे सुन लेता है। लो, पैसा सुना दे। अच्छा, रुका बेटवा। अरे, ठीक है बेटवा, रुक जा। पूरा दे, का गिना? अरे बेटवा, ज्यादा है। अरे ज्यादा, माता जी के आशीर्वाद है। अच्छा, ठीक है बेटवा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे यार। चिल्लात है, कोयर वोयर डाय आई। दुकान है। आप के के चली यार मांगे? अरे जौन सब ना बोझा वहीं चली मांगा जा, जी कत्ता वही दिए थे। चल, उनहू तो अमीर है यार, उनके उधरिया कोठी वोठी बनी है। हाँ, चलो देखी जाए। लेकिन हुआ का करत यार झोपड़पट्टिया में? चली कोयर वोयर डाय आई। का चाचा? चाचा, जय राम, जय राम भैया, जय राम। ये का लेके जाता है? तो चाचा, चंदा काटे आवा ही, कितने काट दी? अरे भैया, का बताई? अरे, एका भूसा उसा रख दिया पहले। हाँ। बताओ, कितने काट दी? पे डाय ली तो के आगे बात करे, दिमाग अरे, रुक जाओ, चंदो काटा ले, फिर डाल। अरे, डाय वाया का बताई? जा जल्दी डाय के आया। हाँ, डाय। इन्हों सारे गाड़ी के हाथ परत है। ये आप बोला, का कहत रहे? कितने काट दी? 250 काट दी। 250 लागत है हम? 10,000 काटा, 10,000। का नाम लिख दी? ओझा लिख दी? सोफनाथ ओझा। सोफनाथ ओझा, 10,000 रुपया। तो चाचा फिर रुका, जाता लेके हो, हैं? ठीक है। मालदार लागत है यार, वैसे फटीचर सार बने हैं। अरे, ऐसे बना रहा था ये बस, एक ऊम बना है, बिल्डिंग खड़ी है सारे की। तो यहाँ झोपड़पट्टी में का करता हो, ना जाता हो? अरे, हुआँ के मेहरारू और रहत है, टिया उटिया सब रहत है, बेटवा बेटवा। और यहाँ अकेला ही रहत, भैंस भैंस रखा होता ना। ये अपने पूरे अमेठी के राजा आटे, का हल्के में लेता तो। हाँ, जनबे नहीं बहन यार, तब तो पहले बताए होते इनसे बहन 20,000 लीत। अरे बहुत कंजूस था, निखारा धुआरा ना पैसा जल्दी से। लेकिन यार सीधा 10,000 दे दिए। हाँ, लेकिन का करता है तरिया? रुको जरा, सबर करो। लाओ चाचा, लाओ, फिर बोला। 10,000 काटा भैया। अरे 10,000 लिखे ही, लाओ दिया। हाँ, ये 5,000 लिखा। बैगन। लाओ भैया, फिर पैसा वैसा दिया। वो 10,000 काट दिया। बड़ा हरामी हो। 10,000 काट दिया। तो 20,000 लिखी? 5,000। सुनत रहे इतना अमीर रहा तू यार। अरे भैया, ड्रोन वाला चोर उठा ले गया, कोई लूट लाट ले गया। ये बड़ी अच्छी बात कही आप। यार, नौकर चाकर रख लिया, लाओ अच्छा दिया, लाओ दूसरे में गिर जाते हैं। लो, धरा यार, साहब। चलो, चलते हैं, चाचा, जय राम। भैया खुश है। चलते हैं, चलो, होटल उठा घर देखी। बड़ा कंजूस है, देखे सर? हाँ। सही कहा रहा यार, तू कंजूस है। अरे, अरे। डॉक्टर साहब कहाँ मिल गए? अरे का भैया? कहाँ जाता है? तो बताओ डॉक्टर साहब, घरे जाता है यार। कितने काट दी, कितने का वार काटो था? अरे दुर्गा पूजा के चंदा। अरे यार, 11 रुपया काटा। कमाई ना, 11 रुपया काटा। 5,000 के काटी, 11 रुपया का हुआ यार। कितना? 5,000 के। 5,000 ना दे भैया, हटा, हटा। एक पर्चा तो है 5,000। और का? का चाहता अपन जमीनियों में लिख दी तोरे नाम में? अरे लिख देते, मजा आ। हमारे पैसा पंडलवा सजौबा का? वैसे ही कहो। एका छोड़ा यार, हिमाय आला अटे। अच्छा रुक जा, हम ता बीमारी चेक कर। चेक करा, कितने कमा लिया आज? तोहरे गोड़े के जौन तारू के कानी अंगुरी के नीचे के जौन नस है ना, हाँ। वो हिलत या है। अरे भाई। अतना अंदर पता करेला, हाँ? अच्छा, अरे यार, हम इंटरनेशनल है, इंटरनेशनल। एके? हाँ। एके किडनी फेल है। तो बताओ फिर कितने काट दी? अरे छोड़ा। अरे पहले अस्पताल लेके जा, चंदा बाद में काटे, हटा। अरे लाओ बताओ, पहले चंदा काटा, किडनी उडनी ना फेल है, झूठ बोलता, चंदा। बोल दिया। अरे यार, अरे यार। ला, चला, चला, देख। लाओ, झोरवा लाओ, झोरवा लाओ यार। पैसे देबा ना है? काट के 5,000। हाँ, हो लिया। 5,000, डॉक्टर साहब, 5,000। डॉक्टर बिरला प्रसाद फ्रॉम यूपी अमेठी। लिखा। इतना बड़ा नाम है? इंटरनेशनल, ओके, पीछे लिख रहा है इंटरनेशनल डॉक्टर। इंटरनेट झोला छाप डॉक्टर है। अरे पैसो और दिए यार पहले। हाँ, हाँ, हटा, 10,000 फिर दिए। हाँ। हाँ, लिखा। 10,000। लो। आज लागत ज्यादा कमाई हो गया है का? हाँ यार, इतना तो हम 1 घंटा में कमा ली थे। तब कैसे 11 रुपया लिखावत रहा? पूरा लाओ, है पूरा। पैसा हाथ लगाओ बाबू, लपोटा मारा साले। चंदा मांगे आवा, ठीक से खड़ा रहा। 5000 लिया। पकड़ तो गिनी, पकड़, पकड़। गिना नहीं दे भाई, हमार नाम पंडाल में सबसे ऊपर लिखा है। अरे, इतनी बड़ी फोटो लगो था पोस्टर वहाँ पे। अरे, ले 2000 और पकड़ यार। अरे, लो। लेकिन ओहमा लिखवा रहा है इंटरनेशनल डॉक्टर बिरला प्रसाद। हटा, हमका जा दिया, हटा। देर हो गया, हटा। जा। देखी यार, कै रुपया भाई? देखा, पीछे रखी हुई है। रुकबा। पैसा ही पैसा होगा।